रहो कि का कर रहो? मार देंगे। बारो बहुत बड़े बड़े होइ गए, बारो कटावे का है और दुकान बंद पड़ी है। कहाँ जाई, कुछ समझ में नहीं आवत। एक तो सब जगह के बारो जाम ही आए, दुकानें बंद है, कैसे कटाई यार, कुछ समझ में नहीं आए रहा। करी तो का करी, एक तो दुकान उकान बंद पड़ी है। चलो देखी कौनो मिल जाए तो कटाई लइ जाए। ओ भैया, का बात, इतने समय तुम्हारा दुकान उकान बहुत चल रहे? ऊपर न चढ़ो ना, बात जो तुम्हारा का कह ले है? ज्यादा ना रहो ना। पेला बहन, तुम का बटुर जाई हो। अच्छा, अच्छा, तुम पेलो, इनका खोल, इनका खोलो, देखी आज ये हमका पेला। बड़को, बड़को, हियाँ आओ, हियाँ। देखो भाई, पहला कस्टमर भैया, ऐसा ना करो भाई, ठीक है? हमारी रोजी रोटी पे लात ना मारो यार बड़े बाबू। दुइ ठे एलहरुआ पेलहरुआ हुआ का खाई? यार, हम बहुत ग्राहक आए हैं। तुम दूसरे कस्टमर हो यार भैया, समझते नहीं है। बड़े भाई हमारा है, दिलदार इंसान हो यार तुम। फिर यार परेशान ना हो, बैठो। यार, दाढ़ी नहीं बनाओ। ए, दाढ़ी कहाँ यार, एकदम चिकना दिख रहा है, एकदम हीरो से। मगर यार, हमारा दाढ़ी बनाओ। फिर यार। पैसा दे रहे हैं, ठीक है? यार, का बात का कर रहे हो? का हवा में कैसे चलाएंगे? का हवा में पूरा चलाएंगे का? पहले बताओ, तो तुम्हारी दाढ़ी ही बनाएंगे कहाँ से? देख रहे हो, एकदम चिकने मगर चिकने। बनाओ यार, पैसा दे रहे हैं, ठीक है? आओ, अच्छा, तुम्हारे हम शौक मिटाए देते हैं। आओ, आओ, परेशान ना हो भैया, आओ, आओ, उठो, बैठो हियाँ। हमका कुर्सी बैठाओ यार, कुर्सी बैठा। बैठ के दाढ़ी, अच्छा, मसाज कुर्सी बैठते। भैया, 1 मिनट यहाँ आइए तो। यार, ये मुंह का है? लड़का है क्या? ये पकड़ो, 2 मिनट, हमारे थोड़ा हेल्प कराओ यार। बस अभी देखो। कटाई ना दबाओ, नहीं तो हम नली चबा दो, बता दें। देखो, एक नंबर मसाज करते अभी देखो। अब हम सहन दाब दे रहे हैं। मार दो ना यार। परेशान नहीं होना है, एक नंबर। अभी देखो, तुमको हम हवे में उड़ाते, हवे में। रुको, तुमका हम बताई थी, तुम बहुत पेल रहे। अरे, रुको, तुमका हम बताई थी। यार। हम मार दे। रुको, बता रहे हैं, तुमका हम बताई। तुम फिर हम मार दे, तुम खरीद खा। या मामू आ रहा, मामू, अबे, ये पुलिस, पुलिस, पुलिस। ऐसा ना, ऐसा कुछ नहीं बा, कोनो नहीं आओ, बैठो, शांत बैठो। बहुत होई गवा यार, हमका बाल वाल तुम्हारा नहीं काट, तुम उठाओ। इतने देर से बकचोदी। ओह नो! यार, का पहिला कस्टमर रहा यार, वहू को तुम भगा डाया यार, पूरा यार। अब हमका नहीं पता भाई, हमका कस्टमर लाके दो, चाहे जहाँ से लाके दो, बस। कस्टमर का हुआ? अरे नहीं, हमका चाहिए कस्टमर, बकचोदी बहुत हो गया हमका, हमका कस्टमर लाके दे तो बहुत बहुत। यार भैया, मैं पेलहरवा मर जाइए यार भैया, उनके बारे में सोचो यार, छोटे छोटे भैया यार, समझा करो बाबू, हमारी रोजी रोटी कैसे चली, हमका कस्टमर चाहिए यार। अच्छा, अच्छा, सर, सर, लाके दे, थन लाके दे। हाँ, हमका लाके दो, तुरंत, तुरंत लाके दो, तुरंत, हाँ। का बा हो भैया, मुँह झुरवा बैठे हो? अरे यार, झुरवा का बैठन, माल भाग गए हमार। का कहो? तुम्हार दुल्हनिया भाग गई जौन रही? और का यार? या का है बरे यार, भाग का है गए? तुम्हारे तो के पीछे पड़े रहो। अरे बस अब अच्छा छोड़ो। अच्छा नहीं दुल्हन वहाँ बरे हम लाके देबै। हाँ चलो चलो यार फिर। चली? हाँ चलो। मगर वैसे पहले तुमका तैयार हुए के पड़ी। बार कटा लो, दाढ़ी कटा लो, मोछा ओछा बढ़िया बनवा लो, पूरी शरीर के बार बनवा लो। चलो यार फिर चली तुरंत यार। चलो आओ। नौवा एकदम बढ़िया है, तुम्हारा पूरी शरीर के बार बना दे। नहीं, हमको बस मुँह नहीं बनवावे। तुम्हारा हम बारह नहीं जामे, तुम्हारा पूरी शरीर के बार बना। चलो, चलो, पूरी शरीर के बनवा दी। आओ। नहीं, हमार कस्टमर हमका लाके दियो, हाँ। हे भगवान, हमार कस्टमर भेजो, हाँ। चल तो कस्टमर पकड़ लावा, रो ना। हाँ, मिल गया। हाँ भैया, आओ। आओ का भैया, यहाँ बार बनत भैया। आओ, एकदम लेमन टाप बार बना देबे, आओ तुम। हाँ, पूरी शरीर के बार। नहीं, हमको नहीं बनवावे बार भैया, हमको। अरे, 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 भैया। नहीं, अरे, हमको बार नहीं कटवा। अरे, अरे, कहाँ जा रहे हो यार? हमको बार नहीं कटवा यार। ना जाओ यार, ना जाओ। नहीं। हाँ, आखिरी में तुम्हारा फ्री में बार कटवा दे। फ्री में? हाँ। चलो। आओ। इतनी बढ़िया कस्टमर पकड़ के लावा है, मगर वही के सारे मार मार के भूसा भर दे, हीरो की जगह वही का जीरो बना, उसके गांड में भूसा भर दे। हाँ, का कही का पगलुआ, पगलुआ, बैलुआ, बैलुआ तो इन्हें लावा नहीं, नहीं आवत रहा। बैठो भैया, अब बैठो यार, एक नंबर बाल काटी तुम्हार, परेशान न हो। या का बा चिराई हसमुताल है, इधर लाओ, हम नाई। अरे लाओ, तुम मोबाइल पकड़ो, नहीं बहन बाल बाल भीग जाए। हटो बाहर, नीचे कर पड़ी। ये कर यार, तुम यार एकदम चूतिया नु का एक मार, अब का भाई? हटाओ, उल्टा सुल्टा हमारे मुँह से निकल रहा। 2500 के पानी पूरा बर्बाद कर डाला यार। 2500 के है का, हम मूत मूत भर दई? कम करो, ठीक है? ये हमारी रोजी रोटी है भाई, तुम्हारे चुनुआ मुनुआ ऐसे परेशान, ऊपर भाई तुम गरीबी में आटा के लिए और करे चले आए हो। रुको, अच्छा, एहका मूत के भर दे। एक कस्टमर पहले चला गया यार, तुम यार दुबे बहुत यार, बकचोदी पेल रहा, बैठो शांत से यार। देखो, मारो तो है ना। यार तुम ये पकड़ो, तुम मोबाइल पकड़ो, तुम निकल ले, शांत, बकचोदी ना करो, हमका बाल काटे दो, ठीक है? एक तो दूसरा कस्टमर आया, वो तुम भगाए में लगे हो यार। बैठो। अबे तो सामने शीशा, इधर शीशा में देख, शीशा में, शीशा में। अरे रुको, रुको भैया यार, कहाँ जात हो? अरे कहूँ नहीं। अरे यार, बार कटावे के रहा हमका। अरे यार, नौवा तो रहा, मगर हमसे वैसे बक झक होइ गए है। यार, बार कटावे के रहा है, बहुत बड़े बड़े हुई गए बार। कहाँ कहाँ कटइहो बार? अरे जहाँ जहाँ के हुआँ कटाए लेबे। चलो फिलहाल, चलो तुम्हारे कटाइन दई। भाई बढ़िया काटे लेकिन भाई। हाँ, देखो, हाँ। काटी बढ़िया चिकना के। चिकना के रहे भाई, लाग वाग तो बेकार है भाई। अरे। यार, कमीशन हमका फुल मिले के चाही। देखो तुम्हारे लगे दुई ग्राहक लावा है, ठीक ठाक से बाल काटो, नहीं हमार पेलाई होई। अरे भैया की बात, हमारे बड़े भाई यही यार, तुम कम से कम हमारी रोजी रोटी बचा दियो भाई। बहुत बहुत धन्यवाद। अब आइटम के में बैलेंस हो जाए, दोनों काम हो जाए, बहुत सही मेरे दोस्त। ठीक। बैठो, बैठो, बैठो भैया, इनके बना दी भैया, आपो के लिए पार्टी दे रहे ना। पर देखो एक नंबर कटिंग करी थी हम, देखो परेशान ना हो। थोड़ा बाल मिला दे यार, कि बाल लौंडे के यह का आया यार? माई है कि भैया का कंघी। जो तुम्हारे में कंघी कहा जाता है, कंघी है? कंघी है। ये तो फरुहा है यार। फिर यार नौवा हम है कि तुम परेशान काहे होत भैया? यार। सामने देखो, सामने हिलना डुलना नहीं है, बहुत सही है। अरे इधर देखो, अरे यार, इधर देखो, सामने, सामने, बस रुक जाओ, थोड़ा गड़बड़ी नहीं करना। ये पूरा शाहरुख खान लग रहा है। ये अब तुम्हारा भैया बाल तो तुम्हारे कट गए एक नंबर, ठीक है? अब बताओ, अब तुम्हारा क्या करना है? दाढ़ी वाड़ी बनाना है? हाँ, दाढ़ी बना के माल से मिलने जाके यार। माल से मिलने जाना है? हाँ। अरे तुमको तो फिर हम एक नंबर, अभी देखो तुमको सैनिटाइजर करते आओ पहले, फिर दाढ़ी तुम्हारी बनाते आओ। देखो हमारा छोटा सा नमूना। अरे। अरे एक नंबर, अभी चिकना देखो दाढ़ी बनेगी। चलो नाक बंद करो, नाक बंद करो। No, no, अरे वाह, बहुत सही, वाह। तुमका बात का बताई भोसड़ी, तुम हमार ये तुम लोग मिलवा हो। देख बे, गारी ना दे तो बरे दुल्हनो लावा फीट टा तो। हाँ, रुको बताई। यार, तुम पंचम का बाल वाल काटे देहो कि ना काटे देहो यार? अच्छा, काटो, काटो। ठीक है, शांत से बैठे, सबके काम हो रहा है। देख लो, लगन काम में इतने बिजी चल रहे हैं यार, इतने धांसू नौवा की पूछो मत, पूरा एक नंबर का सामान लेके घूमते हैं पूरा। क्या का कर रहे हो? ये हमारी कैंची, हमारी कैंची है। कैंची यह तरह है? फिर देखो अभी फेवरेट कैंची है, फेवरेट। सेट कर दी। हम ना कटवो भैया। अरे, अरे, जाओ ना यार, कहूँ, अरे, नहीं, जाओ ना, जाओ ना। कटइहो बढ़िया ना हुआ है, पूरी शरीर के बार काट दई। वा तो देख ली ना, का यार, अगर रहा यार। ये फिटकरी हुई, फिटकरी जहाँ छोटा होता है ना, तुरंत गड्ढे भर देता है, फिटकरी हुई। अरे यार, यह तो एकदम बस मिलाए नहीं। ये। एकदम शानदार। कपड़ों नहीं ना का यार, ते हियाँ भैया एक मिनट, ते वो देखो का आया है। क्यों रे? अरे, अरे। यार, कुछ नहीं ना है, तुम फर्जी करते। बैठो से, हिल डुल काहे रहो? तुम हियाँ ते बैठो भैया, ये बात ये वीआईपी से दाढ़ी बनाए का हमका एकदम बढ़िया दाढ़ी। यार, तो कस्टमर हमारे दरवाजे आवा, ठीक है? हमारे भगवान समान है, वो लौट के ना जाए, यही, यही चाहिए। या का यार? हम ना बनवाओ। अरे भैया। ए, ए, जान ना, जान ना, जान ना। अरे यार, पूरी बात ऐसे लकड़ी काटा जात है यार। पूरी बात तो सुन लो भैया, पूरी बात सुन लो, फिर उठ के चले जाओ, हम रोकब ना। ये भैया खद बनाए के, अस्तूरा खद बनाए के, काहे कि खद, इसे खद छीला जाता है। ये? परेशान को हम नमूना दिखाते तुमको, देखो, बैठो, परेशान ना। चल, अब वही जौन हिया जिले गार्ड कहा भी ना, वही यार। देख साहब। क्यों रे? ए, हो, मारा ना कर, देखो, तुम्हारे कस्टमर लाई थी, फिर अभी। तुम यार, तू देख बे, तो सामने तो खद छील दो सारे हम पूरा। हम ना बनवाउब। ए, ए, जाओ ना, जाओ ना, जाओ ना। तो एकर बहुत जल्दी पड़ी है। तोहू को भेजी, तुम परेशान ना होते, बैठ, बैठ। सामने देख, सामने देख। अरे नहीं, न करो। यार, तुम मार रहे हो कि का कर रहे हो? हम ना बनवाउब, मार देंगे हमको, मार देंगे। चुप्पे बैठ के नया नमूना देखो, नया मालिक, जापानी चंपा, चीनी। देखो अभी। कैसे नउवा है यार? अरे! इन तरह कबो नहीं देखा यार। क्या, उठ जा भैया, एक नंबर है ये। देखो एकदम राजा बन गया ये, खड़े हो ये। एक नंबर राजा, एक नंबर। रे भैया पूछो ना भैया की बात, देखो एकदम सलमान खान, देखो सेम टू सेम। कहाँ गया सलमान खान कटिंग, ये पूरा सेम टू सेम हूबहू एकदम। सलमान खान आया? फिर कौन भैया, सलमान खान तो पहचानो कायदे से। सन्नी लियोनी आए। देखो भैया एक नंबर सलमान खान दिख रहे हैं। अरे सलमान खान आए भैया। सलमान खान, देखिए तो भाई सलमान खान, तुमका बेटा बात का बताइए। ए, कॉलर ना पकड़े हो। हाँ, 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 रह दो, रह दो, परेशान ना। आओ, आओ, आओ। हमका नहीं बनवावे का। आज जिंदगी में पहली बार तुम परेशान ना हो, एक नंबर बाल्टी में बढ़िया, चाप चाप बनाओ बढ़िया। अरे बढ़िया बाल बनाओ भाई, एक नंबर। फिर यार तुम्हें नेवते जाए का है ना, बैठो, देर हो रही, तुम परेशान हो रहे हो यार। देखो का सलमान खान बनाए के भेजा कि नहीं भेजा? अरे वो तो देख ली ना, सलमान खान तुम बनाए। बार कटाई हो कि नाही कि तुमका मार डाई। नहीं बनवावे के भैया बार, हमका हर जगह के बनवावे, पता नहीं कहाँ कहाँ तुम चाप, बाल्टी में मूड़ चाप दे। हम ना बनवावे, रुक जाओ पहले, ठीक से बैठिएगा, पकड़ो। परेशान ना हो भैया, एक नंबर बाल बना दे। हाँ, मोबाइल तुम्हारे ना है। यह का होइगा यार? यही तरह कस्टमर लाए तुम्हें, जितने कस्टमर लाए सारे सब भाग गए हैं। तो वही दाम के जब वही दाम तुम बारह काट से तो देखे कर रखो, बाल्टी मूड़ चाप चाप मारा था। चिल्लाओ ना, पैसा ले ठीक है, हराम के नहीं ले, जितना पैसा ले उतना काम करी थी, ज्यादा बकचोदी अच्छा तुम ना पेलो, ठीक है? जितने कस्टमर लाए सब भाग गए, दुनिया के घाते बता रहे हैं। ये तरह दुकान हमार चली, चल गा नहीं, चल गा, दौड़ गा दुकान का, दौड़ गा दुकान हमार सारे चोरकट। कहाँ, कहाँ, कहाँ जा रहे हो? हियाँ पहले, हियाँ, हाँ, हियाँ। ते हमार सामान तो दे जाओ। ये तरह बार काटिस, हमार माल हुआँ से खेद दिस हमका। का बा भाई? अरे माँ बार काटिस यार, हमार माल खेद दिस हमका। तुम्हारो काटिस? हम भाग ही आवा है। हमार काटिस यार। चलो पियाज पेला जाए उनका। चलो। बस करी, होई गई हमार दुकानदारी, अब हम चली भाई। अरे कहाँ? को हमका बुला के लावा तो भाग गए ना, बहुत मार खाई थी। बाहर आही काटक दुकान आही। का हो, तुमहीं ना हमका बुला के लावा, माल तो फंसवाई हो, माल फंसवाई हो। आओ इधर। बेटा आओ इधर, आज तुमको हम पेल रहा मादरचोद। No, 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 no. ये का छोड़ो ना, ऊपर कहाँ रहती माँ? कहाँ वो भागा जात है? Run.